जब से नेउतवा से लौटी अही, एतना पेटवा पिरात है, एतना पेटवा पिरात है कि का बताई हम। रात भरे में दसन दाएं हम गए लेटरिंग। पता ना का नुकसान कइ दिहिस हमका। रहि रहि के पेटवा ऐसे ऐंठत है बहिनी। ई तो कहा हमरे लेटरिंग बन गया है, हमरे बड़कऊ बेटौनू बनवाए देहे हैं, नाहीं तो बड़ी गति हुअत हमार। ऐसे पेटवा में ऐंठत है कि जान परत कि कब्बे धोतिया में न होइ जाए। ई तो जल्दी जल्दी भाग के जाई थी, बहुत पेटे से आज परेशान भएन रात भर। जाई एक आध खुराक दवाई लाए खाई ली, नाहीं मार पेट मिटे न। ऐसे हम लहस जाब, फिर ग्लूकोज चढ़वावे परे, बिना ग्लूकोज चढ़वाए फिर नाहीं छूटी। धूम चले धूम चले धूम, धूम चले धूम चले धूम। हेलो, हाँ बिटिया बोला। हे अम्मा, ठीक है? हाँ, हम तो ठीक है बिटिया, तू ठीक है? हाँ अम्मा, हम तो ठीक है। चल बिटिया, गटइया बैठाए के बोलत है। अरे आवाजिया से लागत है तुम्हें कौनो चीज की परेशानी है। हे अम्मा, तुसे का बताई? अम्मा, जौन हमरे बियाह में तू सीधा पिसान देहे हो, साड़ी धोती देहे हो, हमरे बूढ़ा के एक्को मन के नाई ना। सीधा पिसान का दिया अम्मा, कि एक एक बोरिया चाउर दिए के रहा, एक बोरिया आटा दिए के रहा, और आधी आधी बोरिया देहे हैं। और साड़ी धोती का अम्मा कहत रही कि एक्को नीक नाई ना, 500-500 रुपया के धोती देहे हैं। हम यह धोती पहिरी थी, हम का यह जाना थी। अरे अम्मा, साथिया खिचड़ी खवाई पर एक ही घड़ी हमरे बेटवा के पहिराए दीन, दीन ना कुछ। हे बिटिया, तू एकरे सबके बात के ताईं परेशान न हुआ। हे बिटिया, एकरे सबके बात के ताईं तू परेशान न हुआ। अब की आई हम दुइ चार बोरिया लाद दियब, लेहे जइहैं। सही बात, धोती कपड़ा के 500-500 के नाय पहिरती, त हमन का 2-2 हजार के खरीद के दइ दियब। कहत यहाँ सुन लिया, एकरे सबकी ताईं का टेंशन लिया थी तू? हे बिटिया, तोहार बियाह गवन होइगा, अब तोहार नहीं सास और तोरे घरे वाले नहीं सबही हैं। ई बात बोलत है, सुन लिया। ए अम्मा, तू इतना इतना हमरे बियाह में खर्चवा करियो, अब ये जौन जौन मांगत है, कहाँ से देबू अम्मा? ए अम्मा, बाबूजी का पठाई दिया, हम चली अउबे। ये सबही अम्मा हमका बोली मारत है हरदम। ए बिटिया, तोरे समझ में नाय आवत है, तोहे हम इतना समझावत है, इतना बतावत है, काहे के नाय तू समझतू? आखिर में अब तोहार बियाह गवन होइगा है, अब तोहार घर दुआर उहे है। ए बिटिया, दुख मुसीबत सहि के अपने घरे रहवा जात है। अब हियाँ तोहे हमहू तो बोलत बरबरात रहे ने, तो तू ना सुनत रहिउ, सुन के टार दियत रहिउ, फिर काम बूत करे लागत रहिउ। वैसे वहू सास ससुर रहे बच्ची, सास ससुर तो नीकन की ताईं बोलत बरबरात होइहैं, नीक बेकार कहूँ देखत होइहैं, बनत बिगड़त तो बरबरात होइहैं, सुन लिया जात बच्ची। हे अम्मा, फोनवा हम रखत हई, फिर बाद में फोन करबे। बहनी भैया रे, अम्मा हमका समझावत है तो नीकन की ताईं समझावत होइहैं, ओनही के बतिया मान ली, सब भुलवाए दियत ही। हमार अम्मा नैहरे में हमका ये समझावत रही कि एक महतारी बाप मिलत है, एक छूटत है। एक महतारी बाप छोड़ के चली आई है, अब एक महतारी बाप है, इन्हें के सेवा पानी करब। और आदमी है, मैं नंद है, सबके साथे हिल मिल के रहबे। राजा लंका के रावणवा भागे पौबा ना गली, राजा लंका के रावणवा भागे पौबा ना गली। चोरी से तू हमका हरि लाया, के पर करे गुमनवा हे, के पर गुमनवा। चोरी से तू हमका हरि लाया, के पर करे गुमनवा हे, के पर करे गुमनवा। हमरे बलम से जीत के लौटा तोहरो करित बखनवा। हमरे बलम से जीत के लौटा तोहरो करित बखनवा। लक्ष्मण देवरा के समनवा भाग पौबा ना गली। लक्ष्मण देवरा के समनवा भाग पौबा ना गली। राजा लंका के रावणवा भाग पौबा ना गली। राजा लंका के रावणवा भाग पौबा ना गली। बहनी भैया रे, जब सीता मैया के बियाह भा, ससुरे गई और उनका वनवास जाए पड़ा भगवान श्री राम के साथे। हुआँ वन में जाए के माता सीता केतना कष्ट झेली। हमार तो खाली बियाह होइके नैहरे ससुरे चली आई यही, का हम एतना कष्ट ना झेल सकित? हियाँ खड़ी है, खाना वाना भर दिया, लइके जाई, जाई कमावा पर। हे जी, अम्मा हमका इतना मारे हैं चिमचा से, बेलना से, फेंक फेंक के मारी। बहुत बचाएन तब हमरे आँखी पे लाग गा है। हमार पूरी आँख लाल होइ गया है, हम आँखी से चितै नाहीं पावत ही। फिर तोहार उहे रोज वाली नौटंकी, तोहरे नौटंकी से हम हारि गए ही। काम न करे के हुए, बस बहाना मारे कहि दिया। हे जी, हम बहाना नाहीं मारत ही, हम फुरे कहत ही। अम्मा संझा कहीं कोयल लगाइ दिया, हमें आग बारे के अमुअत रही, तो हम कहन अम्मा हम जाते ही आग बारे। वही के गुस्सा में हम जैसे रसोइया में पहुँचेन, वैसे पीछे से अम्मा पहुँची। मार बेलना, मार चिमचा, अब हमका मारे हैं। न तोरे विश्वास हो तो हम खोल के दिखाई दी, हमरे यस मारे हैं कि कुलिन कट कट गा है। का करे, मारे वाला करबे करत हो, कोयरवा काट ले तू तो जातू बनावे खानवा। हे जी, तुमसे हम का बताई, तू हमार कबो दुख मुसीबत सुनबे ना भया। तुमसे पवारा रुआवे के ताई ना कहत ही, हमका लाओ खाना भरा में जाई। वैसे तोहार औकात यह है, यही लायक तू बाटियो। देखत बहिनी भैया रे, हमरे बेटवा से बतावती है कि हम मारे। का है बेटवा, ये बतावती है। अब काहे के मुँह बंद कर लियो? ये का बताइए बेटवा? हे अम्मा, दीदी फोन करे रही, आवती है। बियाह कइ दीन, कुछ दीन नाहीं, झूरे झार पठाई दीन, तब से ना हमका अबजस लगावती है कि हम मारे नहीं। का कहती है अम्मा? मारी हूँ कहती है। देखा था कैसे मुँह बना खड़ी है। हमहू तो सोचे रहेन अम्मा, हमहू तो सोचे रहेन अम्मा कि बढ़िया सिकड़ी पउबे, अंगूठी पउबे और गाड़ी पउबे। ना कुछ दे, कम से कम गड़िया दे दे होते। हे अम्मा, भौजी टहल बूत करिहे ना कुछ। अम्मा अपन धना देख के भौजी का अखिया उलट गए है, उलट। तब त कलिया कही कि कोयरवा लगाई दिया, तो कोयरवा कहाँ कटाई? कहती है हम जाता ही आग बारे। हाँ, देखत ही बिटिया, देखत ही इनके। जैसे देखी मनोहर का, वैसे तुरंते बतावत है कि हमका मारी ही। अपना जीना पर से उतरत रही, गिर परी ही। हमका बतावत है कि हम मारे हैं। गाड़ी ना देहे अम्मा, न सिकड़ी देहे, ना अंगूठी देहे हैं, कुछ देहे ना, ना तो इतना हमरे घरे के काम करे के पड़े। तुहैं अस मनई का हम फालतू कमाए के ना खाओ। हमरे बेटवा के बियाह ना करी, हमरे बेटवा के मूड़ काट ली। हम तो ना जानत रहन कि इतना कंगाल निकली है कि कुछ दियबै न करी। ए अम्मा, भौजी घरा गए रहे, इनके घरा एको बेड वेड रहबै ना भा। पता ना कहाँ सबही पहुड़त रही। अब हियाँ बढ़िया बेड वेड पाए हैं, यही कमरा में से सोचत ही हम निकरी ना। अम्मा हो, तुहीं शौकियान रही हो कि हम गरीब के घरे बियाह करबे। हे बेटा, ऐसे परेशान करे जे तो तंग होइके चली जाई। तू ना परेशान हो भैया। हे बेटा, सुना, तोहे कहूँ बड़े घरे बियाह करब, तू एके टेंशन ना लियो। अम्मा हो, तोहरे कहे से एक दाईं बियाह कइले हन, तैया से मेहरारू पाए, बाकी हम अपने पसंद से बियाह करब, तोहरे पसंद से नाय। ई का कहता है बेटवा? अपने मन के करबा तू? अच्छा हटा, अब जाई, हमारे दिन भर के मूड खराब कर दी। नतिया मटका, हमार बिटिया, हमार दामाद आवा है, हमारे बिटिया दामादे के आगे मुँह खोली ना। ठीक है अम्मा, मुँह खोलब ना, ना कुछ बताओ। आ गई बिटिया? हाँ अम्मा, हम आइ गए। हाँ अम्मा, हम आइ गए। भैया जल्दी जल्दी शादी कर लिहू, हम आए ना पाएन है। अब इनके छुट्टी मिली है ऑफिस से, अब हम 10 दिन रहबे। हाँ बिटिया रहा, 10 दिन का तो 20 दिन रहा बिटिया। इतने दिन बाद हमार अम्मा हमका मिली है। हे जी, जा अम्मा गोड़ छुई लिया। अरे यार, हमरे तो ध्यान ही नहीं रहा अम्मा गोड़वा छुए का। सासू अम्मा पाए लागी। खुश रहा बेटवा, खुश रहा। ए नंदुआई, चला खाना बना खाई लिया। बहनी भैया हरे, एक जनी पहले से रही है, और एक जनी 2 दिन भर आए, और साथे नंदुआई को लई आई, और अब बूढ़ा कर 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 लगाई हमारे जीव का। सबेरे उठी ठंडी में, नहाई, नाश्ता पानी पहले बना के दी, फिर खाना पीना, कपड़ा लत्ता, मजना धोना, और न करबे तो बूढ़ा हमारे। बहनी भैया हरो, गरीब के बिटिया बन जा, जिंदगी भर ससुरे में ताना सुने कि तोहार बाप कुछ ना दे है। मार गारी, सास के बोली, नंद के बोली, ये सुने क हक रहत है। गरीब के बिटिया के जिए का अधिकार ना रहत है, उ अपने इच्छा से ना जी सकत। ई सरहजिया हमार उधरिया मुँह कइके का जानी का बरबराती है। का जानी हम चार छह दिन से आइके यहीं रुका ही, का जानी हमका तना गुस्साती है। का बहिनी भैया, अरे गरीब के बिटिया के जिए के अधिकार नाहीं रहत? अब हमार बाप नाहीं बियाहे में सिकड़ी, अंगूठी, गाड़ी दे पाइन, तो अब हम जिंदगी भर सास ससुर और आदमी के ये बोली सुनी? ए सरहज! ये नास गड़ाऊ और आवा है, आगे में घिउ डारे के ताईं। ए सरहज, हियाँ आवा। वही बताओ, का गोहरावत है? चला खाना वाना खाइ लिया, नाहीं बूढ़ा देखिए, खाना बन के धरा है, कहिए खाना ही नाहीं दी हमरे दमादवा का। ए सरहज, हम चार पाँच दिन से आवा ही, जब से देखत ही तुमसे केहू बोला चालत नाइन घरा मा। और ई अँखिया में का होई गा तोहरे? जौने दिन से आवा ही वही दिन से देखत ही। सोचित पूछी का बात यह, का होई गा तोहरे अँखिया मा? हे नंदोई, तुमसे का बताई हम? ई हमार परेशानी आटे, हमका झेलै दिया। ई हमरे घर के बात है, तुमसे का बताई हम? हे सरहज, तू हमका गैर ना समझा, तू जौन कुछ हुए साफ साफ बताइ दिया। बहिनी भैया रे, अपने नंदेवा से बताइ दिया भाई कि नंदिया से जाइके बताए, नंदिया बूढ़ा के बतइहैं, बूढ़ा हमरे आदमिया से बताइ दइहैं, हमरे मनसदुआ से, तो हमका बहुत मारे, हमका घरहूँ से निकाल दे। हे सरहज, देखी तू खुशी नाहीं रहतू, अब मनोहर से झगड़ा उगड़ा होइ गया है? नाहीं, कौनो बात नाहीं, केथुआ के झगड़ा हुए। अरे तो सरहज, दुनू जने खुशी काहे नाहीं रहते? अबहीं नई नई शादी भया है, दुनू जने हँसी खुशी रहे के चाही। वह नाहीं पसंद रहे तो न करे हो तू शादी, कौनो जबरदस्ती रही कि सरहज कौनो और बात यह है? हम अपने जियरा खलिया अपने महतरिया से बतावत है, हमार महतरिया नाहीं समझती है, हमार परानी है के वह नाहीं समझता है। नंदिया है, बूढ़ा है, वह तो समझबे नाहीं करती। अपने नंदुआ के बताई कि जान ये हमार परेशानियाँ समझे, नाहीं तो गलत हमार नंदुआई समझे लगी है। हमहिन का उल्टा सीधा कहिए कि यस ये है, वस ये है। हे नंदुआई, तुसे हम का बताई, हमार बाप बियाह में ज्यादा कुछ नाहीं देहे हैं, ये सारी परेशानी है। हमार बाप गाड़ी, सिकड़ी, अंगूठी नाहीं देहे, यही से बूढ़ा ना खुशी रहती। तो हमरे मुरारी हमसे ना खुशी रहते, बात ना करते शुद्ध। नई नई शादी भया है, मनोहर मुँहे से शुद्ध बोलबे नाहीं करते। यही मौका के फायदा उठाइ ली, एका हम फँसाइ ली। ये सरहज। हाँ नंदुआई, बताओ। ये सरहज, तुमसे हम कहत ही, तू हमार मोबाइल नंबर लइ लिया, तू हमसे बतला करा, तोहार टाइम पास होइ जाए, तू मनोहर के पीछे ना परेशान हुआ। हे सरहज, हमसे जैसे कहबू, जौने चीज की जरूरत पड़े, पैसा रुपया, धोती कपड़ा, सब कथुआ गुताए हम तैयार ही। तू खाली हमसे बतलाए जा बस। देखत हिया बहिनी भैया रे, हमरे परेशानी कैसे फायदा उठावत है, हमें पागल बउरई समझे हैं। हे नंदुआई, आज तो कहा, आज के बाद एका कहा ना। हमार बियाह गौन जेकरे साथे भा है, वही हमार भगवान है। जैसे रखिए वैसे हम रहबे। हे सरहज, तू हमका बहुत नीक लागत है। वह गलवा एकदम लाल लाल जैसे टमाटर निकरा है। तू मनोहर के पीछे काहे परेशानी है? उसे कहा तही हमसे बतला करा। हे नंदुआई, पीछे हट जाया, अब आगे बढ़े नहीं एक कदम, नाहीं तो हम तोहार बत्तीसों दांत तूर दियब। तूर कैसे दियबू? तूर देबू तो हम तुका उल्टा फंसाई देबे। हियाँ तो क्या सुने वाला है? सास हमारी या सुनबे नाहीं करत, तुम्हें जनबे नाहीं करत। और साले साहेब आए, तुम्हें जनबे मानब नाहीं करते। कहाँ के भाग के जाबू तू? तुम्हें भरे तो हम हइये यही। कहाँ भाग के जाबू? अबहीं 10 दिन रहबे, कहियो ना कहियो तो मिलबे करबू। भागा, देखी कहाँ ले भागत है। अरे माई रे दैया, ई कौन नंदुआई मिल गया है हमका? हे जी, आज हम तुम्हें काम करे न जाए दियब। काहे के ना जाब? तू रुक देबू तो हम रुक जाबे। अब कमाबे ना तो खाबे का? तू हमसे बात ना करते, मन पे ना लाए। अम्मा मारी गरियाई, वह सन तू कैले हैं। नंदुआई जब से आवा है, तब से हमरे ऊपर उनके बुरी नजरिया है। हम घर में काम करी थी, हमरे ऊपर उनका नजर रहत है। हमइन का लखत रहत है, जब देखी तब हमइन के ऊपर उनका नजर रहे। ये का कहती है तू? हमें तो लागत है उनका नियत ठीक नाहीं ना। हमारे घर में अकेले रहब, हमारे डर लागत है, हम कैसे रहबे? यही से तुम्हें हम बहिरे जाए न दियब काम करे का। जय दिन नंद और नंदुआई रहे, तय दिन घरे तू रहो। हमका तू चाहे मारे, चाहे गरियाए, कब्बो जब से बियाह भा हमसे शुद्ध से बोले ना, तबो हम तोरे नासा संतुआ कह के परी अही। हमरे बहिन और हमरे बहंदुआ के तू इतना बड़ा इल्जाम लगावतिया है, तूसे कम नीक हमार बहिनिया है? हे जी, हम थोड़े कहत ही, तू हमरे बतिया के विश्वास काहे के नाय करते? अरे केहू और का कहतू तब हम विश्वास कइ लीत, तू हमरे बहिनिया से ज्यादा नीक है, ज्यादा सुंदरी है। मनोहर का बतलात है ये रस्तवा में? ये माँ पतोहिया वहीं जाए के खड़ी बाय। का बा मनोहर, का बात ये है? चुपचाप खड़ा है। हे अम्मा, तुमसे हम का बताई, जवन खइया से लाइके हमरे जीव का बांधे है कि न मरे दियत है, न जिए दियत है शुद्ध से। का भैया मनोहर? तू बताऊ कि हमहिन बताई दी? जौन मन कहे, मन कहे तो बताई दिए, मन कहे तो रहे दिए। अब हम केहू से कुछु न कहब। अबहीं तक तो बियाह होइगा, गाड़ी घोड़ा कुछु पाएन नाय, ओकरी ताय परेशान रहेन। अब एक खइया तो और हमरे जीव का बताई दिही। का भा ए बेटवा, का भा बच्चा, का कह दिही तू नहीं? ये अम्मा, रिश्तेदार का कहती हैं कि हमरे ऊपर उनके बुरी नजर है, वो हमका लखत हैं, हमें उन्हीं से डर है। तो अम्मा हमका कहती हैं कि तू काम पे न जा, घरे रहा। ई का कहत हा बेटवा? एकर एतनी हिम्मत, हमरे दामाद पे झूठे इल्जाम लगावत है। हाँ अम्मा, ऐसे ऐसे कहती हैं हमसे। इतनी सुंदर हमार बिटिया, इतना सुंदर हमार दामाद, हमरे दामादे पे झूठे इतना गंदा इल्जाम लगावत है। ये मोटका भतार काटा, जब ये घरे में तुम्हें सब केहू चाहबे ना करते, तो जा वही पुरनके घरे वहीं रहो। हियाँ कौनो जरूरत ना न तुम्हें रहे के। हाँ, हाँ, अम्मा, जाए वही घरे का। जब उल्टा सीधा दूसरे कही है, तो जाए वहीं अकेले रहे, सबके साथे रहे दे रहे का। हाँ बेटा, जब इनकी खान केहू हइये नाई ना, ये विश्व सुंदरी होइ गया है, इन्हीं के ऊपर सब गिर गिर परत है, तो जाए वहीं अकेले रहे अपन। खड़े खड़े का लखत ही हम वहाँ? जा वहीं, जा वहीं रहो। ये हम कैसे रहब? कैसे ये घर में रहब? यहाँ तो हमरे बड़ी डर लागत है। तो ठंडी है, दूसरे कहिए से बंद घर परा बाटे। ये घर में बतावा, हम कैसे रहब? दसन साल से कहा थी कि पुरनका घर बंद है, हुआँ केहू जात नहीं। आज, आज हमका ये घरे पठाई दी। हेलो। हाँ बिटिया बोला। हे अम्मा, हमका बाबूजी का पठाई दिया, आवे लाई चले। हम यहाँ रहब ना अम्मा। का होइगा बच्चा, का होइगा बिटिया तू है? हे अम्मा, तुमसे का बताई, इतनी इतनी ठंडी परत है। हमरे बूढ़ा हमका पुरनका घरे में कह दी कि वहीं रहो। हियाँ मारे कुसियार पताऊ रहा, कैसे हियाँ रही अम्मा? हे अम्मा, हमरे नंदुआई आवा है, ओनहु हमरे साथे गलत सोचत है। तुसे काव काव बताई अम्मा? ए बिटिया, तू परेशान न हुआ, तोहार बियाह गवन भा है, तोहार घर उहै आए, वहीं रहो। हमारे अम्मा, तू काहे क हमार बतिया नाय समझती हो? सब समझत ही बिटिया, बियाह गवन भा नैहरे में रहे के ताई थोड़ा, अपने घरे रहो, खुशी खुशी सब ही। हियाँ बतलात हैं आई के, अब हियाँ से कहाँ जइहैं? अच्छा ठीक है, हम रखब। अब हमारे सबर के सीमा टूट गए, अब हमारे के अलावा कहूँ चारा ना है हमारे आगे। भैया बहिनी हरे, ये वीडियो सिर्फ मनोरंजन के लिए है।